चला बहिनी, ना भैया देखे तोहरे साथे हमें, तो हमरे जियर के अटक जाए और तोहे तो जौन है छोड़बे नहीं। अच्छा जा, तू फालतू बकवास ना कर। हाँ, निको बतिये हमार खराब लागत। बैठा ही, रखावा सोफा। आवत भाई बताए, सुना। तोर भैया का करी? देखा था भैया, का बात? पहले इनकर लड़का भौजी से का कहत रहिन, कहाँ ये सालू बैठ के बैठे बैठे खात हइन। ते लड़ंका से काउ कहि के आइन हा, तो हमार भौजी तोर ससोटा चुराइ ले गई। अरे बहिनी, हमार ये सिसोटवा के उठाए ले गया, बतावा। हम गिन के धरे रहे, एक, दुई, तीन, चार, पाँच, एक बोझ ऊपर से उठावा बाटइ है। बतावा, हम केका कहे जाई, हमार सिसोटा के ले गया? आ, ई बगले अनकर परा बाटइ, ओनकर परा बाटइ है, हमार सिसोटा गायब होइ गया। आ, अब है बोलत खराब लागे। जाना, इहे हमरे गाँव वाले ऐसे बाटेन है, आ धरी सामान नाहीं रहइ देतेन, जाना। का हो सालू? का हो भौजी? कहाँ जात हऊ? देखत हऊ बहिनी, हमार सिसोटवा पता नाहीं के चोराए लेगी, देखत हऊ? के चोराए से? पता नाहीं, देखत हऊ, ऊपरा जौन है एक बोझ उठावा बाटइ है। अरे कुछ पूछा जिन भौजी, ये ना, ये गाँव में समझे सब चोरी है। कहाँ गई रहू तू? एक ही जानते हो, हमार भौजी खुद चोट्टिन है। तोर भौजी? हाँ। चोट्टिन है? आज सुबेरे जात रहे मार्केट हम। हैं? तो हमार शीशा, कंघी, लिपस्टिक चोरा के धई दी। हाँ। हाँ। अच्छा, ये बताओ भौजी, तबीयत ठीक नाहीं ने, हम जात रहे दवाई आने। ये हमरे ये पेटवा में ना, ये एरिया रच के दर्द होत है। तो सोचे गए डॉक्टर को दिखाया, डॉक्टर कहेन ऐसे ना है, अल्ट्रासाउंड करा लेबू तो तोहे मालूम होइ जाए काउ बा, काउ नाहीं। और वो ओनकर ही कहना बा हम सोई और हम खाना, बतावा। अच्छा, ये बताओ भौजी, हम नैहरे आई ही, आराम करे भी ना आई ही, खाना बनवे भी ना आई ही। वो तो ठीक है, तोहरो बतिये ठीक है बहिनी, लेकिन जौन है काउ बताई, तोहर भौजइये बड़ी हरहट बाटइ है। गउँवा में वैसे मारत नरक मचाए रहा, जिहस ना तिहस बहुत झगड़ा करत है। और तोहरे बारे में कुछ कहत रही, कहत बताई देई। काउ कहत रही? बहुत मतलब कुफार बोलत रही तोहरे बारे में। डर लागत बा, मैं जा नंद भौजाई झगड़ा कइले बहिनी। नाहीं भौजी, बताओ, कुछ ना हम बोलब। बताई देई? हाँ, बताओ। कहत रहिन बहिनी, घरे ना जात हइन है, आई यही 6 महीने से ही बैठी है, न कौनो काजे के, न कामे के, एक एक थरिये खाई लेही, खाई कोलई रही, जौन है घूमी बाजार चली जाई, मेकअप कई लेही दुनिया भर पोत के, पता नाहीं केका देखइहैं, उल्टा पुल्टा बहुत बोलत रही। अब काउ बताई, एस बोलत नाहीं बनत बे, जानत हो, हाँ, नाहीं ठीक लागत, लेकिन बहुत बुरा बोलत रहिन तोहरे बारे में। अरे भौजी, हमरे ऊपरा पड़त बा, हम देखत नहीं, उ नैहरे के हरहट है। अबे जात ही ने, खाना मांगब ना, तो कहे जा अपने हाथे निकाल ले। एक भौजाई तुहू वहू है, कौनो चीज रहत है तो पूछत हू खाए बिने, लेकिन हमार जौन भौजी है, थोड़ा सा नाहीं पूछत। नाहीं, तो हमारी सिद्धांत नाहीं भैया, हम तो जौन है बहुत कायदे से रहित, अपने नंदे के जान ला कि करेजा में बैठाए रहित हरदम, हर वक्त तीनों पहर जान ला कि खाना पानी, जहाँ तक कि उनकर कपड़ो लत्ता हम धोई देइत है। हम अपने नंदे के बहुत सेवा सत्कार करित है, बहुत इज्जत करित, बहुत मानित है जानू। ऐसे नाहीं भौजी ने, हमरे भौजी के पैसा देबे, साड़ी खरीद लियाओ, तो हमार भौजी हमें मानत ही। और अगर कुछ न देब तो हमार भौजी मनतिन वनतिन नाहीं। हाँ, हमार भौजी ओम्मे कहें तोरे सब और इहो कहत रहिन कि केहू के पटाए यहिन है, बजारे उहे मिले जात ही। भौजी क्या है? हाँ, तोरे भौजी ऐसे कहत रहिन है। हाँ। मझिलकी भौजइये तोहार। अच्छा, जो, हाँ, ओका हम जानी थे। हाँ। बहिनी कहू, ओ जिन झगड़ा उगड़ा जिन करत जाओ, और नाहीं तो कहा जौन है कि, नाहीं भौजी, इतना तू बात बताओ तो कौनो यार वार बात करी थी हम? हाँ, तो जौन है भौजी तोहरे जान ला कि बहुत वैसे हमरे जिए के लग जाई, अब हमें घेर लेही, तैसे अच्छा जौन है बच के रहे, ने? ठीक है भौजी, लेकिन उनका हम जानी थी। अच्छा, घर वाले तोहरे नाहीं कायदे से रहते न का? नाहीं भौजी। तोहरे मानते उनते नाहीं तो, हाँ? नाहीं। तब का वही घरे परी हुआ, चली जाए अंताई। नाहीं मनते, नहीं, एक मारे ना, एक मारे मम्मी के लगे रही थे, और जौन भौजाई हरहट पर अच्छो दुख नंदे के नाहीं समझत भौजी। तो उसी सबसे अपन दिल की बात बताओ देते, उसी हम नाहीं बताए। सही में? हाँ। चला बहिनी ना भाई, देखे तोहरे साथे हमें, तो हमरे जियर के अटक जाए, और तोहे तो जौन है छोड़बे नहीं करे। ठीक भौजी, हम जाते ही है। चली देखी खाना उना सही बनाए उनाए। हाँ, जा खाई वही ले, ये सिसोटो हम देखे चली, हमार सिसोटो पता नाहीं कवन उठाए ले गया। अब चलता ही एक गति ने छोड़ब, हाँ, जौन है हमार ई सब सामान परा रहे, हमार जौन है गायब होइ जाए। देखा आज हम एक गति ने छोड़ब। हे, हमार सिसोटो चोराए रहो। के कहत रहा? तोहार नंदिये कहत रही, हमार सिसोटो तोहई ले गऊ है। काहे के तू इतना झूठ बोलत हू? हम झूठ बोलत है? हाँ, तोहार नंदिये कहत बहिनी, तू बहुत चोट्टिन हऊ जानू। हमार नंदी में चोट्टिन बनाए सा? हाँ, तोहार नंदिये कहत रही, उ नंबर 1 चोट्टिन है। चला। चला हम चलत ही पूछी थे, अब आज तू बताओ, नंदियो को अपने हम बताओ। अब कहत रही एक एक कढ़ैया खाए लेथिन, बैठी रहथिन, कौनो न काम करे, न कुछ करे, जौन घूमत हिन बैग टांग टांग बाजारे रोज जाथिन, और टांग पसार के घरे ओलई रहथिन, बहुत कुछ तोहका कहत रही है। सिसौटा कहे कि तोहर सिसौटा हमार भौजी चोराए हैं, जानू। अच्छा, चलते उनसे हम मिली थे, अब तू के बताओ, सोना के बताए, तोका दू जनी कुछ कौनो काम धंधा रहत ना, ये नहीं चुगलखोर तू सही हो। ओनहु के बताओ, देखा, जबान, जबान ठीक कह के बोलू, जानू कि नहीं? हम देखा, हम ई कुल हम नाई करी, यार वार हम नाई रही। अरे तो बड़ी सोझे घरे बैठी है, घरे बैठ कढ़ाई खा घूमत ही ना, जो ना चलते हम झोटा उपार ले। हाँ? चलते ही। झगड़ाऊ नंबर 1 को तो है, हमार सिसौटा ले गया हुआ। देखे रहू? देख, तोहार नंदी झूठ बोले। तोहार नंदी झूठ बोले। हाँ, झूठ बोलत हो, का करे, घरे दुआरे जात नाहीं न अपने। हाँ। बैठ के अरे, पढ़ाई तो खात नहीं ना, चल तू। आई हुआ। बैठा रहा ही कान खोदत सोफा पे। पगलान है का तू? ई सोफा अटे कि हौदा अटे? हमहू जानत हई हौदा है। सिसौटा पता नाहीं कौन चोराए ले गया। अरे चली हम ससोटा रखाई कि हम तोहका रखाई है? का कहा? लई गे जे लई गे। एकर मतलब चाहे जैसे उठा ले जाए। अरे का करी अब, चली हम पता लगाई। तोका ध्यान ना देई के? एक काम करा, हमार खटिया बिछाए दे, वहीं रहा करी, समझू? ना तो सोफवा पे जौन है बैठा रहबा, अपने सामान के ध्यान तो देबा कुछ। हमेशा लड़े कौनो बहाना हेरत रहत हो। तोका हम लड़क करे देखाई थे। आहत हइये। आहत हइये। खाई ले ही, खाई ही बैठा रही, न कौनो काजे के, न कामे के। छुछुआ दिया है गाँव का। देखा ढेर जिन बोला, जाना कि नहीं? तू जिन बोला जा। जा, आ ये न कौनो काजे के, न कामे के, न कमाए के, न कुछ करे के, जौन है, जौन घरे को आढ़वा टकोर रहे, उहो न करही, जौन सर सामान रहे, उहो रखही, चाहे जे उठा ले जाए, चाहे जे लूट ले जाए। मतलब हम तहा कहा करित हम नहीं कही, तहा कहा ना करित बेकार है ना, ये कहा करे कि ना कहती, अपने सामान के ध्यान दा। दुनिया मन से अधू हम जैसे तोहरी के नहीं, नहीं, जहाँ नहीं तहाँ पसरा रहे, बैठा रहे, ना, नहीं। एक काम कर, सुना, हमार खटिया वहीं बिछाए दू, रात में वहीं रह। जाता काहे ना, तोहर खटिया बिछा दिया, अपन खटिया ले जा, वहीं बिछा लिया जाना। हाँ, तो हम चला जाब बस। हाँ, जा अपन खटिया ले, वहीं रहा, घर देखाई जिन प्यारा, जाना? और वहीं खेतन में अपन वहीं बना लिए, खा लिए, घर जिन देखाई प्यारा। काहे हुआं बना खाए लेब हम? अरे तो का, जब खटिया लेके जाबा तो वहीं अपन बनाए, वहीं खाए, जब घर का करे मतलब खाए? रखावे कहत है, कहत कि अब वहीं बनाया खाया। तो तू तो कहा था कि जा, जा हम वहीं खटिया लेके रहबे, हमार खटिया वहीं पहुँचाई दू। अच्छा, जा तू हियाँ से। जा तू है, हम बोलत तो खराब ही यही है। और दूसर केहू बोलत नहीं कहा है, चाहे उ आगे बरसैत का। अच्छा जा, तू फालतू बकवास ना कर। हाँ, निको बतिये हमार खराब लागत। बैठे ही रखावा सोफा, जीव गिया जब तोहसे। हे, हे, सुना पहिले। का भौजी? काऊ कहि के आओ उनसे? कैसी? वो लड़ंका से। हम उनसे कुछ कहे ओहे ना, काहे के? कहि के आओ, हमार भौजी तोहार सरसों चोराई ले गई। हम जानत रहे, अब घरे चलबू, लड़ाई करबू तू। तू कहू है कि नहीं, एका बतावा? हाँ, कहे रहे। काहे कहे रहू? तू चोरावत हो। हमें देखे रहू? आज सुबह ये के हमारी लिपस्टिक विपस्टिक चोरा रहा। तो कम चोट्टी नजर आई का? चोट्टी रहू तब कहे है। घरे बैठ के कचर कचर खात हो, तोरे शरम नाई लागत। ऐसा होतू ना तो अपने घरे पर ही होतू। तोहार खा, अबे रुक, भैया का बताई थे। भैया तोहार का करी? आवे भैया के। भैया को था भैया बाटू हमार चलत तो हम काट के भेज दे। जानो? अच्छा। तोहरे रस शरम नाई ना, नैहरम बाटी चढ़े चढ़े खात है, चारों ओर झगड़ा लगावत है। हाँ। हाँ। अच्छा भैया के समनवा ऐसे बोलू। तो भैया तोहार कतोक लाख कमांडर हैं का? हाँ। हाँ, उनका हम डराई जाबे। आवे भैया बताई थे, भैया बताई ना बात दुनिया बाटू। खुनवाबू? हाँ। खुनवाबू तू? खुनवाऊ। तो का हम खुदे न खून देई? खूना? खून देई? हाँ, खूना। खून देई? खूना? खून देई तो हम। आवे भैया बताई, खूना? तोहार भैया का करी? खूना बात होता, हाँ? देखा था भैया? का बात? पहले इनका लड़का भौजी से का कहत रहन, कहाँ ये सालू बैठ के बैठे बैठे खात हइन है। ते लड़ंका से काऊ कहि के आई ना, तो हमार भौजी तोहार ससोटा चोराई ले गई। लड़ंका भौजी से का नहीं कहे। अरे चुप रहा चाची। कहत हन तोहरे भैया से खुनवाई भगाई देबे। तोहार कमाई खात हो तो जब गलत करबू तो होए ना का? तोहार कमाई नहीं खाते अपने भाई के कमाई। काहे इतना भाई खात हो तू? देखा तो भाई कैसे मुँह चढ़िया बा। का बताई? हाँ। पहले तू शांत से ये खड़ी हो। काहे के? उनका ना तू ये ए, हम आवा पहले। बतावत है यार। का बतिया है जौन दोनों जने हियाँ ट्यां ट्यां करे है? ए, सुबेरे समय देखे खिसियात ही। ते जाए कौन सी का कहा था इनकी हमार भौजी तोर ससोटवे चोराई ले गई है। हाँ, लड़ंका से। नहीं भैया, हम कुछ नहीं कहे हैं। नहीं क्या हुआ? एक दिन बताई, हाँ। हम अपने अखिए देखे रहे लड़ंका के सरसों तो चोरा जरूर लेके आए। अरे शांत रह तू। तू है शरम नाई लागत, हाँ। ऐसन होत, इतनी अरे भाई। हो तो अपने घरे चली जाओ। काहे के हमार घर नहीं है? सुन नहीं। अरे घरे दुआरे के नाही जइहीं, काहे के ना जइहीं, ऐसे झगड़ा लगाई है। तोरे भाई कमाई खात है? नहीं। अरे काहे को भाई हमार बतिया नहीं सुनत जाता है तुसे, हैं? अब बोलत ना जाए एको जने बता, जितने पूछे उतने बताया। ई बतावा, तोसी के काव कहत रहन? हम जहाँ आवत रहे हैं, हाँ। लड़ंका भौजी मिली रहेन हैं। हाँ। हमसे कहेन, काहे हे सालू हियाँ आवा गए? हाँ। तो कहत रहे, तोहार भौजी कहत रहेन हैं, दिन भर घूमत है, बैठे बैठे खात बा, पियत बा, एक टाठी खात बाटे है। हाँ, कानी कैसी कैसी बतियात, ये हमार भौजाई है। तू उनसे कहत रहू ऐसे? हम तो ना कहत रहे। ले, एका मतलब सारा झगड़ा उन्हीं लड़ंके लगाए हैं। रुका, हम मिल के आवत है। और लड़ू जिन एक्कौ जनी, बताए देते ना, बिलरियन खान हियाँ पकड़ी पकड़ा कइले। का हो रमेश? का बा? हियाँ और बताई। का बा? ई बतावा, तोहार दिमाग खराब बा तोहरे मेहरारू के? ना, केहू ना दिमाग खराब। नहीं, तोहरे मेहरारू दिमाग खराब बाटे। अरे का बा, बतउबे? यार, हमरे मेहरारू जौन बहिनी के बीच में झगड़ा लगावत यहाँ यार, ई कौन आदत या? ना है यार। अरे बोलावा भाई, देखा दूध के दूध, पानी के पानी होई जे। कहाँ है, हियाँ बता? का हुआ है, चिल्लाता है? अरे बहरवा निकरा। ए, बोली तो अच्छा बोलत नहीं, का है चिल्लाता है? का हुआ है? ई बतावा लड़ंका भौजी, तोहका का जरूरत रही हमरे मेहरारू और बहिनी के बीच में झगड़ा लगावे के? पहली बात तू हमका लड़ंका जिन कहा करा, जान लिया कि नहीं? और हम केहू तोहरे मेहरारू के और तोहरे बहिनी के बीच में हम झगड़ा उगड़ा केहू के ना, हमसे झगड़ा से कौनो मतलब ना भैया। हम झगड़ा केहू के लगवाबे नहीं के, हम ऐसे नहीं लागत है तोहका, ऐसे नहीं हम। देखिए हमार मेहरारू कितना सीधी है। अरे तो हम जानते हैं कितना सीधी है। बताए बैठा भाई, बोलवाए दी ना तो फिर भाई समझ में आई जे भाई, वह का तू बोलवाए दे भाई, आई है बड़ा बनाया है। देख ले, ई सीधा ही है, मतलब दरवाजे पे केहू आया तो ऐसे बोली है। अरे तो दरवाजे पे सीधे से आवा ना, तू तो आई है जान पर जैसे हमका मारा ही टाइट भया। जब उल्टा सीधा बोले भाई, ये गरमाई है ये। अरे अब वह बोला था, फालतू बोला ना, इनका समझाए ले ना लगवाए है ना? नाही भाई, देखा। देखे? अरे यार, कैसे मान ली ना लगवावे, बोलवा जब अपने मेहरारू को मैं सही हो जाएंगे ये फिर। तोहरे मेहरारू डेराई थे का? वाह, देख ले, एको पैसा के माने के राजी ना है यार। काहे के मानी जब हम झगड़ा ना लगवाई? अच्छा, एक काम कर, कह दे बोलाइ ले। बोलावा। बोलाइ ली? बोलाइ ले। रुका भाई, बोलाइ के लेके आवत ही। जितना ये लड़ंकी बाटी ना भाई, सब समझ में आई अरे खुद ना विश्वास बा, हम ऐसे कह सकी थे? सोचे, हमें दिमाग से पहले सोचा, हम कबहूँ केहू के झगड़ा लगवाए? अब हम कहा था हमार मेहरारू बहुत सीधी है, हैं? जात रहे रोडवा से देख के, वही हऊ तो अब बैठा रहे, हाँ, कचकचात रही ही। वो तो हम खाना ना खाए रहे, तो वो बिगड़त रही ना, कहीं खाना खाए ले। देखा, इनका सोच पहले देख ला, गंदा सोच हरदम रहत है। आ भाई, तुहिन बहुत नीक बाटू, रुका बोलवाए के लावत ही अब। ऐसे आजा। बताए जगह झगड़ा लगवाए हुआ। तू काहे के मनता ना, हम ऐसे कैसे की थे? तोहरे ऊपर ना भी, हमरे ऊपर ना तोहे विश्वास बा? रहा फिर गाह लिया है, पता हाथ लिए का आवे द्या? जब हम झगड़ा लगवाए ना आए, हम का जानी? कौन हमें डर लाग बा? हम जब झगड़ा लगवाए ना आए, हम का करे डेराई? बोलाए के लिए आवे, चाहे जवन करे, हमसे का मतलब? हम कुछ कहे हुए ना आए कि जाने के नहीं बता दिए था ही है।